ओ साढ़ू भाई। कहो। ई कहत ही, सुबेरवा उठ के चल दे, हमें बतइबो नहीं कइले। सबेरवा हम एक नाते उठ के भाग गए, अगर हम भागित ना तो कुल कथरी बिस्तरा कुल गंदा हो गया। जाने एक नाते उठ के भागे, जगाए ना। बहुत तेज लग गया का? हाँ, एकदम प्रेशर बन गया जाने। अच्छा, ई कहत ही, कैसे अकेले चलिए राखी बांधे? ए भा, हमार मेहरारू गाफिल रही जाने। गाभिन रही? नहीं भाई, निहुर निहुर धान लगावत रही हैं। हाँ। हाँ। अच्छा, तबीयत खराब है। हाँ, तबीयत खराब है उनके। ई कहत रहे साढ़ू भाई। हाँ। राखी बनाई, का लेबे? हम सोचत रहे ना, हाँ। जौन भैंसिया गाभिन है, उहे लेब। अगली बार आ रहे ना, दू दू बाल्टी दूध देत रहे, उहे हम लेब। और ई बतावा, तू का लेबे? हाँ, हम काले चली, मलकिन बतइहैं न का लेब हम। हाँ भाई, मालकिन के पूछे ही पड़े। ए, चलबू घरे कि झाड़ू मरबू? का चिल्लाता? चिल्लात का है? चला घरे दुआरे, चलबू कि यहीं रहबू? अरे भौजी का आ जाए दा, वो तो चली गई अपने नैहरे झार के। कहे दीदी तू ही रहा, हम आई तब जाऊ। का भौजी चिल्लाता? जी ना गोरा, चला घरे दुआरे। तो के बरा बिदैया करे चलत, भौजी ना है? बर बिदई भैया है ना। भैया करी बर बिदई? और का, भौजी ना है तो भैया करी ना। तब भैया हैं, तब भैया से का मांगी? का बताई, का मांगू? बकरिया मांग ले का? हट, बकरी मांग का करबू? चराई हम का? चरवा देखाती तो। तब उहे गाड़िया ले ले। गाड़ी ले का करबू? गाड़ी हाव अपने पास ना। तब का ले ले? ले ले, ले ले करे हो, तब उहे भैंसिया ले ले। भैंस साढ़ू भाई ले चुके हैं पहले। हाँ? वो भैंस ले ले हैं? तो और का, भैंस पहले मार ली। अरे बाप रे बाप, वो तो बड़की बाजी मार ले गया। 90,000 रुपये वही भैंसिया के दाम लाग रहा। तू कहाँ रहा? तू तो पगल चोद है एकदम, बहुत चालू है वो छोटू। तू कहाँ रहा है? जब उ कह देन तो का करी हम? कह देन, तू कहे तो हम वही भैंसिए लेब, समझा? अब झगड़ा करी उनसे? झगड़ा का, बड़ी हम रहे, पहले हम कहे होए तो वो कैसे कह दिया ना, हम लेबे भैंसिया। नहीं, जाए दो, भैंस कह देन तो ना, भैंस छोड़ा, भैंसी से कोनो बड़ा चीज मांग ले ना। ए, भैंसी से बड़ा का होत है? भैंसी से बड़ा हाथी होला, हाथी। कहाँ बा हथिया? तोरे मुँहे में हो हथिया। हाथी। कैसन हमरे मुँहे में? तू ही कहा है ना, हाथी भैंसी से बड़ा होता है। कहाँ हव हाथी मंगबू तू? हाथी हइये ना है। तब चलते हुए भैया से के खेत मांग ले। धन्य हो भगवान। खेतवा कैसे ले जाबू? झउआ में भर के। झउआ में भर के माटी जाई, खाली खेत न जाई। खेत न जाई झउआ में? खेत न जाई, हे मूर्ख मेहरारू। जल्दी चला, वहाँ धाने के खेत सुखात हमार। ओ, धाने के खेत सुखात हमार। चलत है तब उहे भैया समरसेबुल मांगब। समरसेबुल? हाँ, कहते भैया समरसेबुल दे दे हमें। सही कहा था। हाँ, खेत झुराता। हाँ, अपने पास समरसेबुल ना है। हाँ, सब कुछ गाड़ी घोड़ा थइये है, जौन चीज ना है, उहे मांग ले धीरे से। हाँ, समरसेबुल मांग ले। उन बाटी ना, मौका अच्छा बा। चलते भैया से कहते, भैया समरसेबुल दे दे। जौन कहा भैया तुरंते देइहैं, भौजी रातिन भले ना दे देती। हाँ, हाँ, चला, चला, वो समरसेबुल मांगा, निकल चली घरे। हाँ, चलते भैया से कहते, भैया हमें वही दे, समरसेबुल। चला, चला।